अरे ठीक बा यार भाई, होइ गया। ठीक है। ठीक बा। हाँ। तू सुबह खरीदे आई है, मनई के लूटे आई है? अब बताओ तो का कै रुपये देई? हे पतोहू, पतोहू, हे पतोहू, पतोहू, अरे उठ तू जल्दी से। अरे बाबू, तोहरे अंदर लाज शरम नाम के चीज बा कि नाही? ना खोखबा ना खेखरबा, डायरेक्टली घुस जाऊबा घरे में। अरे पतोहू, काहे चिल्लात हिया? तू हमरे बिटिया के समान बाटू, तोका पता है कि नाही? हम तोका गलत निगाह से ना देखत है, ठीक बा? हाँ, उ सब ठीक बा, लेकिन ना जब भी आवा करा अंदर तो खोख खेखर के आवा करा। अच्छा सुन हमार बात, हम जात है बाजार, ठीक बा? जातिया ना का बिला बाजार, हमसे का लेना देना बा? अरे कतौ जाओ जिन, घरे रहो ना, कोनो घरे लूट लेही आइके। हाँ, तोहार बहुत बड़ा महला है ना कि वो एक लूट ले, मार सोना चांदी रखे बाटिया। अच्छा हम जात है यार। सुना बाबू। का भा? जब बाजारे जाता है ना कि बोरोप्लस ले आया। ऊ का होता है? ऊ क्रीमिया लगाए ना गोराई जात है मनई। गोरात है ना से आदमी? हाँ। हमहू गोराई जाब, लगाई लेबै। तू का करबा गोराई बाबू, अब तहार जो है मरई जो आई गया है, समझ्या? अच्छा ठीक है, हम जात ही ना, लेत आउबे। आ सुना बाबू, कुछ पैसा दे दे, हमरे बहिनी की ना देखवारी है, कुछ सामान लेबै। नहीं, कतौ जाए क ना पतोहू तोका, हमका एक रोटी के मने खिया चली जाबू तो। अरे बाबू, तो खुद से बनाए खाए ना लेबै का दुई दिन? नहीं, जाए जरूरत ना, हम जाते बाजार। ना बिगाड़ू ना है तो जब देखा तब लगाम लगाए रही, लगाम लगाए रही, जैसे लागत हमके घर के नौकरानी, हम कहूँ आई जाई ना, यही सब जहाँ मरे ऊपर पे रही बिलाई। हमहू जाते सोवे घर, चाहे आग लागे जाए। ए, जूता, चप्पल, टीना, लोहा, प्लास्टिक होय बेच ल्या। हे, गेहूं, चाउर होय बेच ल्या। अबाड़ कबाड़ होय बेच ल्या। पुरान धुरान भौजाई होय बेच ल्या। ए हो, हे रुका के। का भा? तू सही बतावा, गेहूं चाउर लेता, सोना चांदी खरीदता है? हम सब कुल लेइत है। तो एहमू कहाँ जाता है जंगलवा में? हम सब कतौ जाए तोसे मतलब? अरे राजू, एहमू घर और ना है, जंगल है। भाई, घर होय न होय, हम सब रास्ता में बेच लेइत है, रास्ता में खरीद लेइत है। अब बतावा। लेकिन राजू, एहमू जिन जा यार, वो जंगल है यार भैया। हम सब कतौ जाए तोसे मतलब? तू के है? जा भाई, जा। हाँ, तू जा। हाँ, जा, जा तभी है यार। जा, अपन काम से काम करा, ठीक बा? ए, सोना चानी होय बेच ल्या। ए, गहना गुरिया होय बेच ल्या। टूटी फूटी मोटरसाइकिल होय बेच ल्या। बड़वार छोटवार मोबाइल होय पुरान बेच ल्या। गेहूं, चाउर, चना, मटर, अरहर, उर्दी बेच ल्या। अरे हे भैया। हाँ। अरे रचके आवा, हमें गेहूं बेचे का है। हाँ, बतावा। गेहूं बेचे के का भाव लेता हा? देखा, अगर बुढ़ान होबू ना 40 रुपया और जवान होबू ना 80 रुपये। भैया, हम जवान ही। हमका भरोसा नाहीं बे। आ तो आज चेक कैला। रुका, हम चेक कर लेता ही। अरे, की का करे फारत है ना, दिगड़ो की रास्ता अंदर चला आवा। जवान तो लागत हऊ। हाँ, ते अंदर आवा। कौनी का आई? ऐसे सीधा चला नहीं आवता का? ऐसे सीधा ही? नाही, टटिया ना फारा है। हाँ? टटिया फार के जिन आवा। तब कैसे? पगलाई के सीधा आवा ऐसे, ऐसे। ओक्की बा रास्ता? हाँ, रास्ता बा। जवान तो लागत हऊ, निक देखात हऊ सुंदर। अरे निक देखात है त अंदरवा से देखबा तब पता चले। अगर ज्यादा सुंदर बाटू ना, हाँ। तो तोहार 100 रुपया लगाई देब। अरे पहले आवा चेक करा लगे से। आवत ही। हाँ, आवा जल्दी। हे, आवा। चला। पगली तुम्हारे। कौन कौन नक्षत्र में पैदा भरे हैं? का हो भौजी, आ जाई? हाँ भैया, आवा। चला ठीक भाई। हाँ। साइकिल खड़ी के जानते हैं? हाँ। तराजू बटखरा लेके आवा। ठीक बा। हाँ, आवा। कहाँ बा तोहार गेहुएं? भैया रे बैठा, गेहुएं भूसा में बा, लइके आवत ही। अरे जना, अमरी ताय ताय के रखे भूसा में। अरे तो किरवा फटिंगवा लागत हिन, तो वहीं का पता बटोरा पर जात ही। तुरंत लेके आओ, देर न करा। ठीक बा, बैठा, हम लइके आवत ही। हे बैठे हो, बैठे। जानते हैं? हाँ। अब 20 किलो के ना 5 किलो बना दिए दाढ़ी मार के। ठीक बा, ठीक बा, हाँ। दिक्कत जिन लेहा तू। हाँ, रच्चो गड़बड़ाए नहीं पावे से तेरछा दबाई के तौले। ठीक बा, ठीक बा। और पैसे हो? ठीक है। कमाई दी है? पैसवा तू देबा? हाँ, ठीक है, हम अपन दिमाग लगा लेब। ठीक है। हाँ, लेके आवत हूँ। बुढ़ऊ नदी गड़ू से पैसा मांगत रहे, हमें देहेन नाही। अब चलता ये गेहूं बेच के ना सामान खरीद लेब, तब अपने बहिनी खियाँ जाबई। हैं? ये सब इतना जल्दी सोई गए? ए भैया, ए, ए, कैसन सुनत नाई है का? का बा? भैया, गेहूं लियावत मान तू सब जने सोई गए? अरे त का करी, रास्ता में पैदल ही आवत है, थक बाटी, अब 1 घंटा से गई हो तू। अरे त भूसा में रखे रहे, निकालत कुछ टाइम लागत है कि नाही? चला ठीक है, तौले। ए, भैया हो। हाँ। हम का कहत ही, तौला जिन से कुतुआ ले लगे हुआ। कुतुआ बितुआ ना, कुतुआ में कितना हम समझब। अरे भैया, ले हमार ससुर वहीं आ जाए, बवाल हो ए, उठ। भैया, जेकरे हियाँ जा तू सजना सो जात है। अरे थक गए, नींद लाग, का करी? ए, तराजू बटखरा निकाला। ए भैया, तराजू बटखरा जिन, ऐसे कुतुए ले गेहुआ कहा तई। भाई हमार बुढ़ौना आई जा, हमार जीव खाई ले जान ला। क्या? अब बतावा। कहा तई तराजू में जिन तौला, ऐसे कुतुए गेहुआ लाई ले। लगाओ, लगाओ। कुतुआ कैसे ले ले? मतलब पूरा गेहुआ उठाए ले जा। बोरवा सहित? हाँ, बोरवा सहित, जौन पैसा होई दे दे जल्दी से। एक बताओ, उठा के बताओ कितना बा? उठा के चेक कर। जानता है? हाँ। बा 3.5 किलो बा ये। 3.5? अरे भैया पागल है का, 10 किलो के नीचे ना है गेहूँ। तो कुतुआ में ऐसे होत जानता हूँ, देखा ना तोहार ना हमार, एक 5 लगावत है, ठीक बा? 5 नाहीं, कम से कम किलो। 7। नहीं, 5। चला ठीक बा। अगर तोका विश्वास ना हो, का तौलवाई देई? नाही तौलवावा जिन, हमार बुढ़वा है ना, ओकरे वजह से हम डेरात है, नहीं तो भाई तौलवाई तो है ही। तोहरे बुढ़वा डेरात नहीं हम, ठीक बा? अच्छा चला ठीक बा, पैसा द्या। हाँ, ए, राजू, तराजू बटखरा, हाँ, अंदर रख ले, अंदर रख ले। और जौन गेहूं आइबे, हाँ, हाँ। गेहूं ले चला, का उठे साइकिल पे रखा है। ठीक बा। रुक जा, रुक जा, जैसे जान पर 1 करोड़ रुपये बा, हाथ फैलाए हो। चला ठीक बा। ना झउआ ले आवा। दा। लबलबा जिन, ठीक बा। ये बतावा। हाँ। 5 किलो गेहूं के रुपये होए इनकर? 8 पंच 40, 400 रुपये। 400 रुपया, जैसे जान पड़त बा, बड़ा खौदा फैलाए, जैसे जान पड़त बा, पैसा से तोहार घर भर जाए। हम तो सोचत रहे इतना गेहूं है, इतना पैसा मिले। 80 रुपया लगाए तोहार। 80 का 100 लगावा। 80 रुपया लगाए, ठीक बा? देखा भैया, हम अपने बुढ़ऊ से ना बोरो प्लस क्रीम मंगाए हई, लइके ही ना ओका लगा लेब, गोराए जब तो दाम बढ़ जाए। हाँ, जब बढ़े तब बढ़े, अबे ना गोरऊ, ठीक बा? अबे थोड़ा सांवली हो। अच्छा। हाँ। घपला करे यहाँ लेकिन गेहूं में मजे के। देखा, हम ना कहे कि तू कूद काद तौला, ठीक बा? हम तो बटखरा तराजू लगावत रहे, तू इनका कूद काद ले, अपने बुढ़ऊ डराता हूँ। हाँ, बुढ़ऊ भाई यही मैं मारे लगी, गेहूं जान नहीं बेचे ही तो। पकड़ा 500, हमार 100 रुपया वापस करा। 100 ना, हुआँ चला जाए सीधे, समझे? ए, एक काम करे, हाँ। चल गेहूं उठावा। कहा तई ना, ई बैगनो ले लेते हैं, खरीद लेते हैं। बैगन ना लेत। बेच लिहा ना। लोहा, लक्कड़, जूता, प्लास्टिक, मेहरारू, भौजाई, ओकरे बाद ट्रैक्टर, मोटरसाइकिल। हमें खरीद ला, हमें खरीद ला। मोबाइल होए, उहो बिचाए। हमें। इनकर कितना रेट लागे? यार देखावा सकल। तोरे मुँह में फोड़की फोड़का निकला बा ना? हाँ। तोका क्यों न खरीदे? अरे, वो फोड़की फोड़का छोड़ा, लेकिन देखा एकदम स्लिम और जवान बॉडी है। मोट के भैंस से बाटू कौन और तो स्लिम दिखाता हूँ। मोट के है? हाँ। देखा, पैसे तोका मिले 299। हाँ। देखा, हाँ। तोसे बात करब, समय की बर्बादी। हाँ। चला। ला, एका पकड़ा, गेहूं ले चली हम। हाँ। रुक जा। भैया, 100 रुपया और दे दा। भैया ना बोला, ठीक बा? चाचा, 100 रुपया और दे दा। चाचा ना बोला। मौसा, 100 रुपया और दे दा। मौसा ना बोला। भतार, 100 रुपया और दे दा। चला यार। दे 100 रुपया। बदतमीज बात करे, सहूर ना बे। मारे गाड़ू लूट ले हमें। साइकिल ये? भौजी, ए भौजी। का है? तोरे दुआरवा अपन साइकिलिया खड़ी करे कहाँ गई? अरे साइकिलिया हम का जानी, तोरे साइकिलिया ठीका ले बाटी का? अरे तोरे दुआरे खड़े के तोरे जिम्मेदारी है ने। अरे तो हम तोरे सथवई रहे ना, गेहूं तौलावत रहे। तोरे गांव का कुल चोरई है का? हम ना जानी, जा अपन काम करे, समझे कि ना? देखा हम गेहूं बेचे तो उससे गेहूं ले से मतलब रहन, उससे पैसा ले से मतलब रहन। सकल से तू ऐसे लागत हो। हम चोर दही का? लागत तो ऐसे हो, अब तोरे दुआरे खड़ी बे, तोरे ये के ले? हमें का पता, जनम देखे है, जा भैया दूसरा दुआर देखा। अब हमसे गधावन नहीं पैदल लग ढोब। ला हमरे ऊपर बैठ जा। आवा, आवा। ये अगर हपड़ मारा, हम मुंह भर के माटी खाबा। चला भाई, जितना फायदा ना है, उससे ज्यादा नुकसान हो गया। चला, चला यार, चला देख जाए। जैसे तैसे ही होत है, हमरे साथे ऐसे करे ना, वैसे भगवानो तोरे साथे कही है। जा, पड़वा अस मुंह देखत है। गेहूं, चाउर, पड़िया, भैंस, बोकड़ा, बोकड़ी बेच ल्या। पुरान धुरान भौजाई होई बेच ल्या। अबाड़ कबाड़, जूता, चप्पल, टीना, लोहा, प्लास्टिक बेच ल्या। केहू बा ना जाने, चलाओ चली। वो दिखात ना है यार। चलाओ चली। नहीं पता कौन निकलत बा। का भैया? हाँ। काऊ है? तोरे कुछ यहाँ बिकाऊ बा? का लेत है? तोरे यहाँ जवन हो एक ओर से सब लेता ही। अरे सब माने काव लेत है? गेहूं, चाउर, अरहर, दाल, चना, मटर, कुछ भी बा तोरे हियाँ। अच्छा, हाँ, ठीक बाटे। हाँ। हमरे हियाँ महुआ बेचे के बा, चाउर बेचे के बाटे। चला ठीक, जा लेके आवा। हाँ। अरे जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। महुआ ले चल के ना, बात सुन, महुआ ले चल के ना अपने बागी में पिछवाड़े दारू छाना जाए, छान के दारू पिए जाए, बेचा जाए। महुआ अलग बेच जाए, दरुइया अलग। हाँ। ठीक है। आवा, खटिया बिछावा। बिछावा, बिछावा। अब बस थक गई, थोड़ा आराम आराम करे, पानी सानी पियावा तब तोहर लेब। या, सामान खरीदे के पानी पी I. हे, एक काम करे। हाँ। इनकर सामान जानता है, ला पहले, ला। ओकर चेक कर, कितना बा? चेक कर। अच्छा। देखा तो माल कैसे बा? भैया, माल नंबर 1 के बाटे। अरे यार, महुआ में देखा ता देउका लग बा, ई सही नाई बे। कुल माटी कुटी लाग महुआ लसिया के तार जानता हूँ। लसिया नाई भैया, कुल सही बाटे। मठाही ना आवत बे यार। ई तोहार जानता हूँ, 3 रुपये किलो लागे। और चावलवा देखी हटा। घरे के चावल है, कोटा क नाई है। हाँ। चावल देखत है, एक नंबर बा। देखत है, या किरौना रेंगत है या। या मूसे के लेड़ी कुल परी बे। घून है नतिगाड़ू, सबके चौरे में रहत है। अरे जोने मुसवा हगाए हो। अरे कहाँ मूस हगे बा? घून है, घून है, घून है। हे, एक काम करे जानते हैं? हाँ। एका ऐसे बताओ, कूद काद तौल कितना बा? हे भैया, हे कैसन कूद काद के, कूद काद के हम ना देबे, हमार जोखा। अरे देख बताओ। शांत रहा तू। एकर भा 13.5 रुपये। और एकर? एकर जानता है, 33 रुपये भा बा। हे भैया, हे कै रुपये किलो लगावत हा? ई तोहार 3 रुपये लाग बा। हाँ। और 4.5। इतना सस्ता चाउर बेचाता है? अरे तो मालव राख चाहिए अच्छा। इतना अच्छा अबे कम बाटे? अरे जना मंसूरी के चावल बेचत हूँ जना, दुरिये से महकत बा, गन्हात भी। अच्छा भैया, इतना कुल लाद के तू सुबह कैसे लइके जात जाबा? कैसे लइके जाब? तोरे गाँव चोर बसा कुल जानता हूँ। वो वहीं हमसे एक करे भौजाई रही, उनके यहाँ हमसे ले गेहूँ। हाँ। और बहरवा खड़ी के साइकिल ये, पता न कौन चोरा ले साइकिल ये। हाँ भैया, हम जानते, हमरे गाँव बहुत चोर है ना, चोराइ लेगे वहीं कौनो साइकिल। सही कहा था भाई, जानते हैं। हाँ। तू हमका शरीफ लागत है, और हमरे गाँव में जानते हैं, अब कबो तोहार ना, हाँ। कुछ चोराए ना, ठीक। लेकिन तोरे गाँव चोराए ले हैं ना। अब का करी? हाँ, लेकिन तू सीधा लड़के लागत है। हाँ। चला रेट लगावा, सही बतावा एका। के सही बताई? एके बताओ, तू एका कूद काद देबू के तौलवाई? अरे नाहीं भैया, हम तौलवाई, कूद काद के ना देबै। तौला, तौला, निकारा। चाउर है ऐसे जना फ्री में एक पसर माल नहीं, वैसे हमारे 1 किलो घट जाई पाँच चक्कर में। ला बोरा खोला। दुइये मिले बाटे। पहले वो चाउर तौला। हाँ। धाई दे। लेने। हाँ, ले लो। तौले। चला, ये बोरियो रखा। कुरवा। कुरवा, कुरवा। ला भैया, अरे छीट जाए। ला, पकड़ा। ना, एका लेबे जिन करा जानता है। का भाई? मूसे के लेड़ी देखत आया, कितना दिखात भी यार, लेहे घाटा रहे। एमन तो कुल पाथर मिले आए हो। पाथर ना मिले, अच्छा भैया, रहा जोखे के ला, तू ऐसे ही ले जा। चला, वैसे ले ले। हाँ। चला, बताओ कितना दे? सही से रेट लगाई दे, रेटवा तो सही देबा। देखा तो लेकर। का? वैसे बोरवा देखता उन लोग का ना। चढ़ावा। धरा है, चढ़ावा। ऐसे पूरा बोरी होई। देखा ज्यादा ब्या, वाह देखा। ठीक, ठीक। बटखरवा लावा, बटखरवा। अरे ठीक बा यार, भाई हो गया। ठीक है। ठीक बा। हाँ। तू सुबह खरीदे आई है, मनाई के लूटे आई है। अब बताओ तो का कै रुपये देई? कै रुपये देई? हिसाब से लगाए, जोड़ के दे। देखा, एका ना 4 किलो लगाए ही, और एका 2 किलो। और ठीक बा, एका ले 20 रुपये किलो, और एका ले 30 रुपये किलो। 30 चौका कितना होए? 30 चौका 120। ठीक बा, अब एका 20 रुपये, 20 चौका होए 80। चल ठीक है, दे। हाँ। ए माई हो। हाँ। अबे रामलाल पतोहियो न चटकिलवा नाई बाटई। हाँ। ओकर 80 रुपये लेने। का भैया, ई कैसे कहत बाटई? तू सुने है? मड़ाई पिछुआ सुनत रहे। पिछुआ सुनत रहा? हाँ। एकर मतलब तो साइकिल तोहिन चुराया है। अरे यार सुन, हम चला साइकिल ना देखे रहे कहाँ रही। ई बतावा काहे कैसे करत है ई एक गाँव में? देखा हम बताई, जवन जवान और सुंदर अच्छी मेहरारू होते ना, उनकर हमसे महंगा लेत है, और जवन बुढ़ान रहते ना, उनकर सस्ता लेत है। तू बुढ़ान हऊ और तोहार जवन चमड़ा बा लटक गबा। अच्छा ठीक बाटे। हाँ। इहे बात बा ना? हाँ। हाँ, तो रुका रहा। हाँ, रुका है। हाँ। रुका है, अब का करबू, का तू जवान हो जाबू? और का? जाता हूँ मेकअप कराई। मेकअप के तोहर जवानी न दिखाए। का हुआ? साइकिल ही तहिन चुराए ने। नहीं यार भाई, हम ना चुराए ही। हमार सर महंगा। का भा माई? देखा, अब हमार पतोह बेचे, हम ना बेचब। तोहार पतोह सुंदर दिखात बा, निक बा, गोर बा। हाँ, अब बतावा, अब कैसे रेट लगउबे? अब तोहार रेट ज्यादा लग जाए। हाँ, बतावा। हाँ भैया। अब तोहार रेट जानता हूँ, 80 रुपये लग जाए। 100 रुपये डायरेक्ट कइ देता नाहीं। 100 रुपये? हाँ। अरे, इसके लगे आवा, यहाँ आवा। जा। यहीं बैठे। एक और खोला मुँह। हाँ, जानता हूँ, मेकअप ना के हैं, ई चेहरा असली है। हाँ। तो अब जौन है ना, 100 रुपये लगा देब। ठीक बा। रुपये ना, 120 रुपये लगावा। और का? ठीक बा? हर जगह तोहरे कहा ना चले। सीधा सीधा 150। हाँ, लगा दे। तब तो आज हमार कोसा गरम होइ जाए। रुक जा, रुक जा बचवा। जल्दी देख, बर्दाश्त ना होता है। हे, ये 500 वाली दे। रुक जा, देत ही। ला पकड़ा। ला। जा मौज करा, ए उठावा। रोज आया ना। चला अंदर, चला। ले ले भैया, ले जा, जा। ले ले। आओ बोरवा भर ला। अब हाँ, कहाँ हेरबा? चला। देखा सेठ, पैदरे कब्बे से तू ढोवावत आ, गई थक, पहिले आराम करब, तो ओकरे बाद जौन करवावे के होई करवाया। चला ठीक, कइ ले आराम। हाँ, सुबेरे से नाश्ता पानी कुछ कराया नाहीं। जानते हैं? हाँ। थक हमहू गए रहे। हाँ। लेकिन एक बैलन नाहीं, सिर्फ ढोवत रहे बस। अब तू कदी आराम करा तो आराम होए। चला सो जा। ठीक बा, सोवा। ए पतोहिया। का है बाबू, नरक मचाए यहाँ, सोवे में आफत मचावे रहत है जब देखा तब। अरे जब सुबेरे आए रहे है ना खाँसे तो इतना बड़ा बवंडर खड़ा कइ दे रहू। अब भाई 10 मिनट से खाँसे तो खाँव खाँव कह के तोका सुनाता ही नाहीं बा। अरे बाबू, दिन भर काम करे रही, थकी रहे, सोई गए, समझ्या? हाँ भैया, कुंभकर्ण तू। हाँ। आई बतावा। का हुआ है? हाय गेहूं कहीं छूट बाटे? गेहूं? अरे बाबू, कतौ से आई गए हो, छीट छाट उठावे, हमें का पता। अच्छा, ई गाँव वाला छीट देन का? अरे चाची, पड़ोस के लड़कियां आवत रहत, कहूँ छीट छाट दे अपन खेलत कूदत में। सही सही बताए तई। अरे सही बताते बाबू, हमें का पता, हम सोवत रह के छीट देस गेहूं, अब हम कुछ कुछ होत भई नहीं देखत ही। हमका झूठ जिन पट्टी पढ़ावा, तू सही से बताओ, तू जवनिया रहू, बहिनिया रहे ना, तबे गेहूं बेचे है ना? हाँ, हाँ बाबू, हम गेहूं बेचे हैं। हाँ, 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 बाबू बेचे, काहे बेचे तई? तो का करी भाई, पैसा की जरूरत रहे, पैसा ना देबा तो हम गेहूं बेच ले, और का करी? कितने के बेचे गेहूं तई? हम कितने के बेचे? 500 के। कहाँ से निकाले गेहूं तई बेचे है? जौन भुसवा ले रूमो में रखा रहा ना, गोई बोरीवा। अरे राम रे, तो एक बोरी गेहूं 500 में बेच दे। तो का करी, जब पैसा की जरूरत रही, हम तोरे डर के मारा जल्दी जल्दी कुतुई बेच दे। के रहन, के रहन, तो के रहन बेचे? अब पता नहीं के रहन, ही गाँव के सीधा गए, दुई लवंडा रहन है। दुई लवंडे रहन ना? हाँ, दुई ठी। और सुना, हम जात उनका ससारन के बताए के आई थी, और लौटे के बाद तोहार हम ले थी खबर। हे ननकवा। हाँ बाबू। कहाँ जात है? घूमई। अच्छा, ये बताओ, जौन दुइ मिला रंग गेहुआ ले गौना में, ओधन कौनो में गए देखे थे? हाँ, देखे बाबू, आन हमरे इहाँ खरीदेन, फिर यार गए ने। अरे ससुर, ओधन जानता है, हमरे पतोहू के चूती बने के एक बोरा गेहूं ले चला गया यार। का करी अब? कौनो में गए बताओ? यार गए ने। इमुर गए ने? हाँ। आओ, चल बताए सारन को। चला। देखा था सारन का, हमरे पतोहू के चूतिया बने के बोरा गेहूं खरीद लेही, टांग फैला के सोवत है। ए बाबू, हाँ? मोबाइल ले ली, नहीं, नहीं, चला अपने सेटिंग से बतला फोन हम। क्या सारे सोवत है। हे ले चली। ले चल, ये सारे हमार गेहूं है। अरे सारे हमरे गांव में गेहूं खरीदे, बताओ।